साला पूरा गाँव आम तोड़ डावत है हमार, और ई नालायक जाके सोवत है चौतरा बैठ के। चली तेका बहिन गिरा के मारा, आम रखावे कहे नहीं गवा सार। ससुर नहीं तो पूरा आम तोड़ डावत है, ये सोवत यहाँ। कवन आई कि माँ का सोवे नहीं देता है? बाबू? साले बाबू माई करता हूँ, पूरा आम तोड़ ले जाता है गाँव वाले। और तू अब की अचार नहीं को खोपड़ी न पउबा। हमरे रहते के आम तोड़ लेई बाबू? आम तोड़ही ना, तोड़ ले गया है। और जो आम बचा है जाके हुआँ रखावत है। आम हम जाए जे तोड़ ले जे, हम रखावे खावे ना जाबे। काहे ना जाबे बे रखावे? जा चुपचाप रखाए के आओ। आज हम ना जाब, आज हमरी नींद लागत गया है। और चुपचाप निकल जा हियाँ से। रुका, अच्छा जात है। ये कमवा पहिले कह दियो तो काहे मारी तोका? यार प्रांजल, तोका चला अपने के आम खिया लिए। तू सही कहा था यार, हमारा कई दिन से मन कहा था आम खाए। तो कुछ ली ना खट्टा खाए खातिर। तू खट्टा की बात करता है, घरे से अपने चोराई नमक लिया आई है गठिया एक, देखा पहले। नमक ली ना ना? हाँ। तब तो काम है जी, आवा चला, आवा चला। जल्दी चला, खवावा हमका। चला। हाँ ते प्रांजल भाई, यही अमवा आटे हमार। ये तोका आम देखात है, तो महुआ वहाँ आम है। हाँ, तो एकरे अगवा ही वाला यार। अच्छा, तहरे ही अटे ना? हाँ, हमारे ही अटे। चला, थोड़ा उठाओ एक हमारा। हमार अटे हमें ढेलस गिरा है। हमार अटे हमरे ढेलस गिरा है। कहती हमारे छोड़ दा, हम तोड़े ना। हमारे अटे हम तोड़े ना, कहा था ही। हम छोड़ दा, हमार मूडो खराब होता है भाई, तोका मरा ही लागा भाई। हमका मरबे? अरे यार, अपने लोग लागत है पगला ही यही। अबे पेड़वा तो यही ना है, चाहे जेठ ही तोड़ सकी थी। यो तू सही कहे, एक ही आम गिरा, आपन से झगड़ा करे लागे ना। आवा चला और आम तोड़ा जाए तो बांटा जाए आपन से। ले का तू पकड़ा, आवा चला तोड़ जाओ। पहुँचइन वाला है यार बाबू, काहे बर तू बार बार फोनवा लगावत है? रखा तो देखी अपने पेड़वा के नीचे दूर के ऊ बैठा है। दूसरे आप प्रांजल भाई, नून और आम खाए में बहुत मजा आवता है। एकदम तू सही कहा यार भाई, अगर ही मरचा हो तो और मजा आवत। अरे यार, मरचा रहन तो साला, लेकिन घरे चुक गवा, अब का करी, अब नूने लेके आवा। हाँ, यही खातिर हम नुनवा चोरा के लेते आए ना कि मरचवा ना मिली, नुनवा इसका मौज चल जाई अपन से। हाँ, हाँ, चला खा। वैसे यार प्रांजल का हम कहा थे केहू के आम तोड़ के खाए ना चाहिए। ये बात तो सही है, तोहरे वजह से चला है ना, हम केहू के आम के पेड़ के नीचे कबो जाई नहीं। जब दूसरे के आम के पेड़ के नीचे जाते हैं ना, ये तो केकरे के आम से अमवा तोड़ के खाता है। तोसी का मतलब मोटुआ, तोहरे के आम के खाता ही का, हम एकरे के आम के खाता ही? हाँ तो ये ऐसी पूछ कि केकरे के आम के अमवा तोड़ के खाता है। का यार, ये अमवा के पेड़वा यही काटे का? हाँ यार, यही काटे। तोका बतावे ना चाहिए यार, हम कह रहे ना कि हम कबो चोरी के काम नहीं खाई, तू बताए तो तेकरे के हम ना खाई ना। अरे यार, अगर बताए दी तो तू अउबे न करता ना, ये झूठ बोले के पड़ा हमका तोका लिया खावे भी। और दूसरे के आम खिया है तो मार के खाई, हम खाबे। अरे तो दुनो जने खावा जाए ना। तो का बैठा हुआ, चला भागी। कहाँ भागत आवा, अमवा खाइला। ससुर हरे नहीं तो आए रहन हमरे बगिया में आम तोड़े। रुका, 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 तोहरे चक्कर में इतना मार खाए हम। अरे चुप रहा यार, तोहरे तो मन रहा ना आम खाए के। हमार मन रहा, लेकिन तू तो कहे हमरे बाबू का आम है, नहीं तो हम खाए ना जाए। अरे खाए चला, मार खाए के खाए के, अब चला, चला गए, का पता आओ फिर चली। पगला यहाँ का यार, बार बार हम आमे खाए चला जाबे, फिर मार खाबे। तब यार तू ना जा, ना जाए खो, लेकिन हम जाबे फिर अब। जा तहार आम खाए बहुत मन है, जा तू आम खा, हम जाते अपन घरे हरदी तेल लगोबे, कितना तेज मारे आई पिरात है हमरे। हाँ, हाँ, तू जा, हम जाते हैं बाबे फिर खा। जा तू खा आम। आई गए का दोनों जने? हाँ, हम सब आई गए। देख लो, यही आमे के पेड़ है, दोनों जने खावाई कहा है, एक्को आम केहू तोड़ ना पावे, और तोहरे दू जने के अलावा यहाँ केहू देखाई ना। कब सारे हमका तो नान काहे लाते से मारे है? तोहिन तो कहा तोरे दोनों जने के अलावा पेड़ के नीचे केहू ना आवे। अरे पागल सारे, हमका छोड़ के। अरे पहिले बताओ जी, अब तो चाप देहन है। चला अच्छा ठीक है, आइंदा ध्यान रख्या, देखे दोनों जने पेड़ के नीचे केहू आई ना पावे। हाँ ठीक है, जा। अबे यार चल अपन लोग पेड़वा के पीछे लुक जाई, जना केहू आवे अमवा तोड़ता है, पकड़ के ओका मारा जाए। हाँ चल। चल। वैसे तो पेड़वा के निचवा केहू देखात त नहीं बा। चला तही तोड़े के लेके भाग जा, नहीं तो आई अभी मरबो करे। ढेला 50 ढेला मार चुके, एक्कौ आम टूटा नहीं। अब चलते चढ़ के तो। ना चढ़ पावा तो ठेल देई। ठेल देते यार भाई, का तो बहुत पहले नीचे उतर सारे, केसे पूछ के आम तोड़ता? अरे यार भैया, केसे पूछे का? केउ हइये नाहीं है जेकर आम है, तो और केसे हम पूछी? हम नहीं देखात हई? देखात त हा यार भैया, लेकिन ई तहार पेड़ थोड़ी हटे। साले हमसे दोनों जने रखावत हई। रखावत है का यार भाई? तब यार भाई हमका जाए दे यार। छोड़ो तोका एक शर्त पे, हमसे बहुत थका ही, हमार से गोड़ दबबे और तोका आमो खियाउब। आम खियउबा ना, पक्की बात? हाँ, पक्की बात। वैसे तो यार भैया आम हमरे खिया बहुत धरा है, लेकिन ई तहार बात ये गोड़ दाबे का, आवा चला दाब दे फिर बैठा। आराम नहीं मिलता है, तनी दम लगाई दाब। दाबत है भैया। उससे तो भैया हमारे लगभग 80-90 पेड़ है, लेकिन अभी ससुर फरा ना है, यही खातिर हम 10 कैरेट घरे रखवाए ही आम। हम जानत है कितना कैरेट रखवाए आते हैं। अरे, ई गोड़ हम तहार दाब देत ही, तहार बात रखे है, आम तोड़ लेंदे, नहीं तो हम गोड़ और केहू दाबे ना है, हमार गोड़ खुदे 10 आदमी धरे दाबे खातिर। अच्छा? हाँ, अमवा युवक दुरिया करे जाता है। तू तो मुँह ना मुहूर्त देता, का चाहता बहने मर जाई? बस यार, नहीं तो तोका आम ना क्यों पिटिया मार दबाव के। अरे यार भैया, अब जाए दे यार। दाब एक बताई तोका। 10 साल गटई दाब दे। अरे हम दाबत रहू, हाथ हमार छटक के चला के गटई लागे तो का करी? अब भाई तुमका निपोर देते ऐसे। भाग सारे हियाँ से, और दोबारा आए ना, हम नीचे नहीं बांध के मारा।